पोती खाती, अब अउते होइहैं हमार बच्चा। अरे अम्मा, ई कुल का देखत हई? ई खाना तू बनावत बाटिउ? अरे बिटिया, लड़का अचानक सब कुशल मंगल है ना? दमाद से झगड़ा वगड़ा कइके त ना आवत ही बिटिया? ऐसे काहे बोलत है अम्मा? लड़ाई झगड़ा होई तब आए सकी थे अपने नैहरे, वस ना आए सकतेन का? आए सकत हू बिटिया, काहे नहीं? शादी ब्याह कइ दिए तो का तोहारी घर दुआर नाहीं हुए? लेकिन बिना खोज खबर, बिना कोनो संदेश दिहे तू चली आयु तब पूछत हई। आ ई कुल का देखत हई हम? हाँ अम्मा, मने भौजी का अच्छा तू खाना बनावत बाटू, ये कुल करावत ही भौजी तू से? नाहीं, नाहीं लड़का बिटिया, तहार भौजी हमें एक तेरी नाहीं कह से देती, लेकिन उ जौन तहार भतीजिया बाटी ना, ओका हमरे हाथ के फारा कढ़ी वढ़ी नीक लागत है, तो उहे बनावत रहन, वही खातिर स्कूले गए बाबा उते होई। अरे दादी, हम जब तक आई था तब तक बनाई के रखो, आई तब हमें चाही। अरे माई, मोटका भौजी का ना चाल हुए चाल, बिटिया का तान धई के ना तू से कुल बनवाए बनवाए खात ही, तब तो हथिया नंदन एस मोटान चली जाती ही, आ तू एठू बउरही सास बनी ना पाए बाटी आज तक। अरे लड़का बिटिया शांत, शांत होई जा, ऐसन कउनो बात नाई बाटे। और तो जौन हम कही तो तौन हमार दुलहिन बनाए बनाए हमें दियत ही, खवावत ही, तो ई नाई बनाए सकत ही, लेकिन उहे पोतिया जौन बाटी तहार भतीजिया, उहे कही के गई से तब हम बनाए हैं, नहीं तो हम कउनो काम में नाई लग लगते हैं। अरे अम्मा, तुहे नाई कुछ देखात बाटे, हम तो जब जब आई थे तब तब देख के जाई थे। यही नाते हम आई थे तुम्हें हर महीना 15 दिन में दिया खाए। आज नाई लागत है, लेकिन का करी, का करी, चली आई थे तोहरे नाते। जानी था ना भौजिया तुम्हें तार गार लियत ही, कुल देखत है, ई नाते देखभाल करे लिए चली आइला हम। अच्छा किहू बिटिया जौन चली आयो, रहो 10 दिन, 15 दिन, एक महीना, लेकिन जौन में तू सोचत बाटियो, ऐसन कउनो बात नाई बाटे। पतोहिया हमार बहुत नीक बा, बहुत लायकदार बा, बहुत हमें जानत मानत ही। अच्छा अम्मा, बहुत लायकदार बाटे, तब बता, अबहिन तक निकरी नाई घर में मिसी, हम इतना देर होई गए, हमें आए का हमारा बजिया उन्हें सुनाई नाई पड़त बाटे, यहाँ तू महरिन कहरिन होई के काम करो, और वो महारानी सूतत ही सूतत। अरे बिटिया, दिन भर काम करत ही, के जाने थकहार का खिया लाग का हुए, अब जागी तो अइबे करी। आओ बैठो, तोहरे खातिर हम चाय पानी नाश्ता वास्ता बनाई के दी था खाए पिए के। बैठ बिटिया बैठ। बैठ तो जाइत है, लेकिन नाश्ता पानी तोहरे हाथ के नाई, हमें भौजी के हाथ के खाए का बाटे। बोलवावन है, महारानी बेटी, अरे सूती हमार माई काम करे, तू ना अम्मा बहुत सर पे चढ़ाई के रखे हो अपने पतोहा का। अरे बुआ नमस्ते। नमस्ते, नमस्ते बिटिया, स्कूले गए रही लाली? हाँ बुआ, स्कूले गए रहन। मम्मी कहाँ ही तहार? जा मम्मी के बुला लाओ, कह दो बुआ आए हैं। कबे नहीं आए न, तार मम्मी दिखाई नहीं पड़ी लाली, जा बुला लाओ तो अपने मम्मी का, घोड़ा बेच के सूती ही तहार माई। ठीक है बुआ, हम मम्मी के जगाए के लेके आवत है। अरे वाह दादी, बहुत बढ़िया खुशबू आवत है। अरे बिटिया, तोहरे खट्टी तो बनाए है, जा मम्मी का बुला लाओ, ओकरे बाद तुम्हें परस दी, खाई लो, जा, जा हमार लाली जा। ठीक है दादी। अरे ननद रानी, कब आयु? अरे भौजी, जब घोड़ा बेच के सूतत रहू ना, तब्बे आयन है। अरे बहिनी, उ लेटे लेटे ना बस अखिया लाग गए, सोए गए। अबहिन बिट्टी आई है तो जगाई है, कहीं बुआ आई। अरे भौजी, तोहरे ना नींद आई तो का हमरे आई? घर में तो करे वाले है ही काम बूत। चुप रह बहिनी, का बोलत है? चुप तो है अम्मा, कहाँ हम का बोलत है? बैठा बहिनी, पानी वानी लेके आवत है, चाय पानी बनाइत है। चाय हम नाई पीतन भौजी, हम कॉफी पीला, कॉफी। जाए कॉफी ले आओ, और पानी वानी नाई पिए बा हमें। ठीक बा बहिनी। हे अम्मा, तुहे भले ना कुछ देखात हुए, लेकिन हमें कुल देखात बाटे और कुल समझ में आवत बाटे। बहुत दुई अखियाही करत हईन भैया भौजी। अरे वो तो आन के घर के आही, लेकिन भैया के तो समझे के चाही अम्मा, भैया के तो समझे के चाही कि हमार महतारी इतने तकलीफ में, इतने दुख में बा। लेकिन ललका बिटिया, हम तोसे कब कह दियन कि हम दुख में तकलीफ में हई? हम बहुत खुश हई। आ कौन हमें दुई अखियाही करत हिन हमार बेटवा पतुआ? जौन अनहने खात हिन तौन हमहू खियावत हिन, हैं? कौन दुई अखियाही करत हिन? कौनो दुई अखियाही नहीं करत हिन बिटिया, ऐसन कुछ ना सोचाओ। काहे नहीं दुई अखियाही करत हईन? मने से अपने कमरा में एसी लगाए हिन, तोहरे कमरा में नहीं लगवा सकतीन? अरे एसी नहीं लगवाए दे तो एक ठो कूलर तो छोट कर रख दिए, तुहे नहीं गर्मी लागत है? अच्छा बिटिया, तू ई कुल देख के कहत बाटिउ? अरे पतोहिया हमरे ही कमरवा में एसी लगवावत रही, लेकिन हम ही मना कइ दिहन। अब उन्हने लड़के बच्चे हुए, उन्हने एसी वेसी में रहिए कि बूढ़ पुरनिया है के हम रहब, हमरे वैसे ठंडी लागत है, हमें एसी वेसी का जरूरत नाई बाटे। कूलर भी कहत रही लावे के तो हम ही मना किए रहन, हमरे लिए पंखा ठीक बाटे बिटिया। नहीं तू ही नीक होती तो आज काहे भोगतिउ? का भोगत है तू ना, टेंशन लिहे रहलू फालतू का, कुछ नहीं भोगत वगत है। सूता, चलो सुबेरे उठे के बा जल्दी। हाँ, हाँ, सूता, सूता, उठ के सुबेरे गुलामी करे के बा ना पतोहिया बेटउआ का। रे बोलू टेढ़ है, टेढ़ है बोलत हूँ जब बोलत हूँ तू बिटिया, काहे ते ऐसे बोलत है? नाई देखी जात है अम्मा तब बोली था, ऐसा ना सोची कि कोनो मोह माया से आवत है तोहरे लगे कि कुछ हमें चाही। भगवान के दुआ से हमरे बहुत हरा भरा बाटे, कोनो चीज के कमी नाई बाटे, लेकिन तोहरे मोहन चली आई थे कि तू महतारी बाटे, हमार भाई भौजाई वाला है का नाई है, हमरे महतारी का ध्यान दिए। ई ना तो महीना 15 दिन में चली आई थे तोहर देखभाल करे खत्ती। अरे बिटिया, तो हम कहाँ तुहे मना करीला, जब तोहार मन कहे तब तू आओ जाओ, हम नाई मना करत हई। देख अम्मा, देख तोर दामाद हमरे खत्ती सोने का हार, ओही में की सटे झाला, बरासलिया, अंगूठी कुल लइका आए हैं, देख। हाँ बिटिया, नीक त बाटे, पहिना ओढ़ो, आपन हंसी खुशी से रहो। लेकिन ते हमें काहे देखावत है, हमरे नाई समझ में आवत बाटे। पहिना ओढ़ो, तोहार भतार दिए हिन तो। देखावत है ऐसे माई कि हमरे कौनो चीज का कमी नाई बाटे, कुल चीज हरा भरा बाटे। हाँ, हमार आदमी हर महीने में हमें गिफ्ट ऐसे दियत रहत हिन, तो ई ना सोचू कि कौनो लालच में आई था हम यहाँ पे। नाही बिटिया, ऐसन कौनो बात नाई बा, हम कुछ नाई सोचत वोचत है। अब रख दे सर सामान, रात बिरात के नाई का कुल देखा खाई जाए तो जानियो। सो। ठीक है अम्मा। हे अम्मा, हे बिटिया के हम जाइत है स्कूले से आने। ठीक है दुलहिन, जाओ। जात है भौजी, तो जल्दी आयु, चार मेहरारू पाई के ना वही गलछटे मत लागियो। हाँ, हाँ बहिनी, का हमें गलछटे के बाटे, घरे काम नाई बाटे का? आइत है हम तुरंते जाई के। और कौन भरोसा मटको, पाई जाबू गलछटे लगबू, काम तो करे का हइये ही अम्मा हमार। चलो बिटिया, जल्दी जल्दी चलो, घरे बहुत काम है। हेलो। हाँ प्रिया के मम्मी। हाँ प्रिया के पापा, बोलो, का भय? कहाँ है यू? इहे प्रिया बिटिया के स्कूले से लेके जाइत है घरे। अच्छा, अच्छा, कहाँ पहुँचे हू? ये छगन लाल के खेतवा के लगा है ये। अच्छा, वहाँ पे है तो हूँ तो पास में हमहू है। रुको, हम आइ गए, 2 मिनट रुको। अच्छा, ठीक बा। का बे मम्मी, केकर फोन रहा? तोहरे पापा के रहा बिटिया, यही कहूँ है तोहर पापा, कहीं न रुको, वहीं हमहू आवत है। हमार लाडली प्रिया बेटी। पापा आइ गइन, पापा आइ गइन। का भे, आज जल्दी आइ गयो काम से? हाँ, जल्दी छुट्टी मिल गए तो सोचन चली देखी परिवार कहाँ है, तनी घुमाए टहराए दी परिवार के, थोड़ा टाइम दे दी। अच्छा, तब जल्दी छुट्टी होइ गवा, तब चलो घरे, बहिनी भी हैं, अम्मा भी हैं, सब है, बैठो बैठो, हम चाय पकौड़ी छानी, खाओ, मजा करो। नहीं, नहीं, अब चलो, यहीं रास्ते में मिली गए हो तो चलो, तोहरे सबके होटल में खाना खियाई दी और घर के लिए पार्सल भी लेके चली और तुम्हार छुट्टी दे दी, ओकरे बाद फिर सब परिवार मिलके गप्पा लड़ावा जाई। चलो। सही में? तब का हम झूठ कहत हई? तब चला, चला, जल्दी चला। पापा, हम पनीर चिल्ली खाबे। हाँ, हाँ, बिटिया, जौन तोहार मन कही तौन खायू। चलो। 2 घंटा बाद। अम्मा, ई स्कूले गए बाटी भौजैया कि बिलाइत गए बाय? हाँ, अबहिन तक लौट के ना आए। औते होई दुलहिन, केउ मिल भेटाई गए होई, बतुआए लाग होई, औते होई, और कहाँ जाई? इहे कुल जौन आजादिया दिहे बाटिउ ना, इही से तनी मन बढ़ होई गए हैं। नाहीं उन्हें घर के टेंशन नाहीं बा कि खाना पानी नाहीं बना है, चली घरे दुआरे। हाँ, कया मिल गए जौन इतना गल छटत बाटी। फोन लगाई, पूछी मोटकना से कहाँ हैं। हेलो, हाँ ननद रानी। अरे भौजी, कहू हम स्कूले जाइत है, स्कूले से इतना टाइम लागत है आवत, कहाँ रह गयू? अरे बहिनी, आइत है, तोहार भैया रास्ते में मिल गए रहिन, तो कहूँ लेके आइन है हमें, आवत है अब्बे। सर, आपके खाने का बिल। अरे बहिनी, काहे चौंकी है? का बोलिस पतोहिया हमार? अरे अम्मा, बिटिया का मूड़ धई के ई भौजैया देखो काव काव करत बाटी। बोली कि जाइत है स्कूले से आने, वही भैया बोलवाए के कुल मिले होटल में बैठ के खाना खातिन। यहाँ तू ऐसे बैठी हो भूखे, हम बैठी, हमरे सबके कोनो फिकरिये नहीं। अरे हमार छोड़ दे, तू तो बूढ़ पुरनिया है, तू दवाई दर्पण खाए के रहत है, तोहरे बारे में तो सोचे के चाही भैया भौजी का। बताइस नाई भौजैया, उ तो हम सुनेन कि ई खाने के बिल, तब हम जानत है कि होटल में सब जनी बैठी ही खाए। अम्मा, इन्हन के हरकत से तो हमें ऐसा लागत बा, अब उ दिन दूर नाई बाटे जब तू एक कोने में पड़ी रहबू या फिर अनाथ आश्रम में। ये बिटिया, ऐसे ना बोल, ऐसे ना बोली अम्मा, तो कैसे बोली? तू कौनो ना कौनो अपन बंदोबस्त करो, नाई तो ना इन्हें लात मार के तू खदियर दिए खदियर। का बंदोबस्त करी बिटिया, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। अम्मा, हम तो कहत हई ना कि इन्हन दोनों मिलन के धन दौलत जायदाद जितना बाटे ना, बेदखल कइ दियो, कुल हमरे नावे कइ दियो, हमरे। अम्मा, हम अपने नाते नाई, तोहरे नाते कहत हई, तोहरे नाते। भगवान के दुआ से ना हमरे बहुत कुल बाटे, लेकिन हमें कुछ चाही नाई, खाली बस तोहार हमें फिकर बाटे, तोहार, तोहरे नाते कहत हई। अरे बिटिया, हम तोहरे नावे कुल कइ दियाबे, तो हमार का फायदा बाटे? उन्हने तब्बो हमें लात मार के भगियत दिहैं, और नाई उन्हन के नावे करब तब्बो हम लात खाबे, तो कैसे हम तोहरे नावे कइ देई? अरे अम्मा, हमरे नावे कइ देबू तो जब तू कहबू तब हम तोहरे नावे कइ दियाबे, लेकिन अगर भैया भौजी के नावे कइ देबू ना, तो वही दिने तुहे लात मार के खदिया दिहैं, और जान ना पावे कि हमरे नावे लिखा बा, ऐसन जाने कि तोहरे नावे लिखा बा, तोहरे। हाँ, ठीक है बिटिया, हम एकरे बारे में सोचब। अम्मा, ललका बहिनी। आई गयो बेटवा, अब पतोहा तू कहू कि जाइत है हम बच्ची का स्कूले से आने, वहीं से फिर कहाँ चली गए रही, इतना लेट होई गए? अरे अम्मा, हम औते रहे ना, इतने में इनके फोन आई गए कि हमार जल्दी छुट्टी होई गए बाटे, हम वही है आवत है, आओ चलो तोरे सबको घुमाए टहराई दिए, कुछ खवाए पियाई दिए, तो इन्हीं लेके संगरिया चली गए रहन। अरे तो भौजी, तुम्हें अक्कल नाई बाटे का कि बूढ़ पुरनिया घर में बाटी, खाना पानी लागी कि नाई लागी, खाए का भुखान होई कि नाई भुखान होई? अरे बहिनिया, तोर भौजैया नाई कहत रही, लेकिन हम ही जबरदस्ती कियन है और खाना खिया के लेके आवत हई और अम्मा खरती और तोहरे खरती हम खाना लेके आवत हई। चला ठीक है बाटे बेटवा, तब ले आओ दुलहिन, ले आओ खाना परस के दे दो अपने नंदियो के, हमहू के दे दो खाई ले। ठीक है अम्मा। ये मल्ली के तो कौनो बतिया समझी नाई आवत बाटे। यार हम समझाई थे, यार अपने बेटवा पतोह के देखते भुलाई जाती है कुल। 2 दिन बाद। प्रिया के पापा, हले है टिफिनिया आपका। ठीक है, तब हम चली था, हैं? सुना ना, आवत के सझवा के ना, अम्मा के दवाई खतम होई गए बाटे, तो ले आयो। अरे भौजी, भैया का परेशान करत हियो, अब हम जाब ले आई दवाइया अम्मा के। ठीक बा बहिनी, तब भुलाए ना, काहे कि अम्मा का एको दिन दवाई बिना चलत नाई, और दवाई खतम हो जात है तो उन्हें नींद नाई आवत है, उनका फिर ज्यादा तबीयत खराब हो जात है, तो भुलाए ना बहिनी, ले आयो, ठीक है? ठीक है भाभी। ठीक बा बहिनी, तब अम्मा के दवाइया ले आए, हम जाइत है। हाँ, हाँ भैया जाओ। अरे रमवा रे रमवा, बहुत दर्द बा पूरे दहिया में दादा। अरे दादा हो, आहा हा। अम्मा, ए अम्मा, का भय? अरे बहिनी, जा देखा तोर भैया दवाइया लेके आए बाटे हमार, ले आओ दे दो खाई ली तो। हाँ, कलिया बोले रहन कि दवाइया खतम होई गवा बाटे दुल्हनिया से। हाँ, मंगाए होई बेटवा से, जा ले आओ तो बहिनी। ठीक है अम्मा, हम जाई थे भैया से दवाइया लेके आए हो तो लेके आई थे मांग के। अरे दादा, अम्मा हे, भैया दवाइया नाई लाइन तहार, का दिन भुलाई गयन। आय, काव कहत है बहिनी? बेटउआ हमार बेटवा पतोह हमरे साथे ऐसे करिहैं दादा। अरे दादा हो, हमरे तो विश्वासे नाहीं होत बा कि हमार बेटवा पतोहिया ऐसे करत हिन। अरे माई हो, कैसे ई रात गुजारा अम्मा? लाओ सार मीज दिया, सूता, अब सुबेर होत का जाब हम खुद लइके आई दवाई। हाँ बिटिया, तनी गोड़वा हमें ना तेल लगाई के सार दिया, बहुत घहरात बाटे। ठीक है अम्मा। सुबह का टाइम। अरे ये अम्मा कैसन सूती बा इतने टाइम तक? तबियत नाहीं ठीक बा का? हाँ हो, हमहू के ऐसा लागत बाटे कि अम्मा के तबियत नाहीं ठीक बाटे, नाहीं तो अम्मा इतने टाइम तक सुतती नाहीं। लाओ जगाई अम्मा के, चाय पानी पी लिए। अरे भौजी, अम्मा चाय वाय पिए बा, उठी रही, उठ के चाय वाय पी के तो फिर लेट गए, लेटे लेटे सोई गए। अच्छा अम्मा चाय वाय पी है, उठी रही? हाँ हाँ भौजी, अम्मा उठी रही, चाय वाय पिए बाटी, तू टेंशन ना लियो करे खराई जुलाई के, हाँ कुछ ना होई। ठीक है बाटे तो, नाहीं तो हम कही इतनी टाइम में तो सूती रही है तो खराई होई जाई। ए हो, हमार का जनी काहे मुड़वा बहुत पिरात बाटे, चक्कर आवत बा, पूरा देहिया इहाँ पिरात है। लइके चलते तनी चेकअप वेकअप कराई दिया तो काहे होत बा, शुगर उगर तो नाहीं होई गा हम्मे? अरे मलकिन, तब कब तू बताइबू हमें, हैं? मने घर में तू ही अकेले ठू है हमार घर संभारे के लिए, और तुम्हें कुछ हो जाए तो हमरे अम्मा का ठू बिटिया बा, ओका के देखी भाली? तनी आपन सेहत के ध्यान दिया करो। चलो, चलो, ही लागे तुम्हें हम डॉक्टर के लगे लेके चली था। हाँ, हाँ, चला, हम बहुत दिन से कहे चाहत है, लेकिन कह नाहीं पावत है। आओ, चलो, हमें दिखाई दो और शुगर उगर टेस्ट कराई दो, नाहीं तो थायराइड वायराइड। चलो मलकिन, चलो। ललका बहिनी, अम्मा के ध्यान दिहु और प्रिया भी, बिटिया भी घर ही बाटी, तो ओहू के ध्यान दिहु। तोरे भाभी के देखाए के लइका आवत हई। ठीक है भैया, जाओ ले जा देखा लाओ, हम हई घर में, टेंशन ना लियो, हम संभाल लेब। ठीक है बहिनी, चलो मलकिन। अरे बहिनी। हाँ अम्मा, उठी गयू? हाँ बहिनी, उठी गयन। वैसे कितना टाइम होत बा? अम्मा हो, सुबेरे के 10 बजत बा। आय, सुबेरे के 10 बज गए? इतना टाइम तक हम सोई गयन? ए अम्मा, तकलीफ रहा तुहे तब सोई गयू। हम इतना घड़ी तक सूते रह गयन, हमार बेटवा पतोहिया हमार खोज खबर नाहीं लिहिन बहिनी। आय, हमें देखे नाहीं आ रहिन कि काहे अम्मा इतना देर तक सूती बाटी। अरे अम्मा, भैया के अपने मेहरारू से फुर्सत मिली तब तो तहार खोज खबर लीहैं। महारानी के लेके गइन हॉस्पिटल, उन्हें के चक्कर आवत बा, मूड़ पिरात बाटे, गइन हॉस्पिटल में उनका चेकअप करावे, और तहार दवाई लावे के रहा तो भुलाई गए रहिन, भुलाए। बहुत तकलीफ दीन हमार बेटवा पतुआ, हम नाहीं जानत रहन हमार बेटवा पतुआ हमरे साथे इतना गद्दारी करिहैं। हम हथवा पे लिए रहत रहन अपने बेटवा पतोहे का, पतोहे का कभो पतोह नाहीं समझन, बिटिया खान मानत रहन। और उन्होंने मिली हमें देखे ताके नाहीं आई कि बुढ़िया हमार इतने देर तक सूती बाटी, का भय का नाहीं। पतोहिया तो छोड़ दे, हमार औलदवा जब हमें नाहीं खोज खबर लियत बाटे, तो पतोहिया का गोली मार दियो। अरे माई हो। अम्मा, इहे कुल हम तुम्हें देखावे चाहत रहन। देख लियो ना, हम तुमसे कहत हई, कहत हई कि अपने अखिया पर से पट्टिया हटाई दियो, हटाई दियो, पूरा प्रॉपर्टिया हमरे नावे लिख दियो, लेकिन का जानी का लभानी हो अपने बेटवा पतोहे का। नाहीं, नाहीं बिटिया, तू सही कहत बाटू, अब देर नाहीं करब, आज का आजे हम तोहरे नावे कुल लिख दीत है। इनका सब जनी का ना बाबा जी का ठुल्लू दियब, ठुल्लू। जब हमरे मरने जिए पे, हमरे दुखे तकलीफे पे नाहीं है इनका सब है, तो इनका सबके हम धन दौलत जायदाद देबे, कुछ ना देबे। दादी, दादी, दादी। मर गई तहार दादी वादी, दादी वादी हम ना होई। जा, हुई अपने माई का दादी कहो चाहे माई कहो, जा। दादी हमें डांटे थी, हमार दादी हमें डांटे थी। अरे बिटिया, दादी तुम्हें डांटत नाहीं, दादी की तबीयत नाहीं ठीक है बाटे। जाओ, जाओ बाहर खेलियो, अब मम्मी पापा आई हैं चॉकलेट लेके, जाओ। दादी। अम्मा, ते बैठ, हम आवत है तोरे खातिर चाय वाय बनाई के। ठीक है बहिनी, जा। अरे अम्मा, उठ गए सोई के? कैसन बा तबियत अम्मा? अब आवत बाटे अम्मा का तबियत पूछे, हैं? मर गए होतन तब आवत, ते जुरु के पूतू नहीं के, मेहरी बीमार भा त लइके भाग गइन, आ हमरे दाई ज्यादा आँखी के सामने से हमरे दूर हो जा, बोले नाहीं चाहिए तो हमसे। अरे अम्मा, ई कैसन बोलत है? कैसन सुनत बाटे हो? ऐसे तो हमें पहले बोले के रहा, लेकिन तोहरे सब जने ना हमरे आँखी पट्टी बांधे रहे, पट्टी, लेकिन अब पट्टी खुल गया बाटे। और अपन जन बिटिया टिटिया छोड़ के गए रहे हो, केकरे भरोसे गए रहे हो? ओका काहे नहीं लेके गए हो? नौकर बैठाए बाटे हो का घरा में, हैं? मेहरारू ले ले घूमत बाटिन, कबो बिटिया मूड़ धइ के मोटका घूमिहे, कबो अपने बीमारी के मूड़ धइ के घूमिहे, खाली इन्हें घूमे के चाही, घूमे के। अम्मा, ऐसे नाई बात बाटे, हमार तबीयत खराब रहा, गए रहन दवाई आने। हाँ अम्मा, मलकिनिया के तबीयत खराब बा, ओकर शुगर और थायराइड चेक कराए हैं, दोनों निकला बाटे अम्मा, बहुत हालत खराब बा ओकर। आ जा तब गोड़ हाथ मूड़ कुल सारा मीजत, दजरुक नातू, मेहर बसऊ, जा, मेहरी का गुलाम, जा। चलो मलकिन, घर में चलो, अम्मा का अभी दिमाग नाई सही बाटे, हमें लागत बा तबीयत खराब बाटे एकर, इस चिड़चिड़ापन आएगा बाटे। आओ चलो, अम्मा का बात बुरा ना मानो। ठीक है अम्मा, खाई लियो, काहे ऐसे करत बाटी? देखा तोहरे मन पसंद का खाना बनाए है, कढ़ी भात अम्मा, कढ़ी भात, तुम्हें बहुत अच्छा लागत है ना? तुम्हें एक बार कहे पे समझ में ना आवत बाटे मोटका, हमें नहीं खाइबे तोरे हाथ का खाना, ले जा, ले जा, कहती ना पे उठाए मुँह मार दे तोहरे, एक जान लियो। अम्मा, ऐसन कौन गलती होई गए हमसे जौन इतना गुस्से में होई गए? कब तो इतना नाई गुस्सा आता रहे अम्मा, का भय तुम्हें? अम्मा, का भय तुम्हें? तो परे तवा लत्ती आई गए बाटे हमें, उतारबू? आज एक हफ्ता से ना हमरे हाथे खात ही कुछ, ना कौनो चीज मांगत ही, जौन होते तौन उहे बिटिया, उहे बिटिया से मांगत बाटी। का भई अम्मा, बोलो ना, कौन गलती होइ गई हमसे? काहे नहीं हमन से बोलत बतुआत बाटिउ अम्मा? केकर फोन होई? तो दामाद जी के फोन आवत बाटे बिटिया के मोबाइलिया पे। का जानी कहाँ गए बाटी, ला हम ही उठाई ली। हेलो। हाँ सेनोरिटा, अरे इतना दिन होइ गए तुहे गए, जौने कामे गए रही, उ कमवा भय कि नाई? आय, उ बुढ़िया जौन तोहार माई है, धन दौलत, खेत बारी, घर दुआर कुल तोहरे नावे लिखी कि नाई लिखी? बोलो। जैसे जैसे बताए रहे वैसे वैसे कियू है ना? अपने भाई भौजाई महतारी में झगड़ा लड़ाई कि नाई? आय, अरे तू झगड़ा लड़ाई माहिर है, लागत बाटे लड़ाई दिए बाटी है ना? अरे मलकिन, काहे नहीं कुछ बोलत बाटी? सुनाओ ना जल्दी से खुशखबरी। हाँ, बुढ़िया लिखिस कुल नामे अपन लोग का? बोली। का हुए अम्मा? का कहत ही नंदोई जौन इतना चौंक गए? हाँ अम्मा? ए, कुछ तो बोल ले मलकिनिया, तोसे नाई अगर काम बना बाटे तो बोल, हम आई जाई। बचा कुचा जौन आग लगावे बाटे, हम लगाई देई। घर में उनके परिवार में खुटमट कराई दी, झगड़ा कराई दी बूढ़ा का। हैं? बोल, ई आई? आओ, आओ ना दिग्गारू दहिजरू के पूतू, आओ, हमरे घर में तू आग लगावे खरती आपन मेहरारू भेजे रहे हो। आओ, तोहरे नावे लिख दी जौन बचा कुचा प्रॉपर्टी बाटे, आओ। अरे सासू अम्मा, अपना उठाए लो तो बताओ चाहे ना कि हम होई। काहे हकलाए लागे ना दिग्गारू दहिजरू के पूतू? हंसता खेलता परिवार में हमरे आ रहीन आग लगावे। अब हमरे समझ में आई हमरे बिटिया का चाल, हैं? वो आई रही तब्बे से आग लगावत बाटी, लेकिन हम समझ नाहीं पायन। आओ, आ ना दिग्गारू दहिजरा के पूत, आ तोरे नामे प्रॉपर्टी लिख दीत है। जौन आए बाटी ना तोर मेहरिया, ओका सीधे से आए के लिया के लेके चला जा। लात मार के धक्का लगाए के भेजी थे तोरे मेहरिया का। धन दौलत प्रॉपर्टी इनके नावे लिखावे खातिर मेहरारू के साजिश रच के भेजे रही ना दिग्गारू। अरे तोरे कमाई में नाहीं पुरियात बाटे तो दूसरे कमाई हड़प लिया बा। एक अपन मेहरी लिया के लेके चला जा, नहीं तो उनका गोड़ हाथ कुल तोड़ दे, भले हमार बिटिया हुए। थोपड़ा उनका बिगाड़ देब, अपने आप का पहचान ना पइहैं। उन्हीं से कह दो कि अकेला चली आवे। रख, रख ना दिग्गारा दहिजरा के पूत रख, तोका तो हमें दामाद कहत शरम लागत बाटे। ऐसे दामाद रहथिन, ऐसे अच्छा ना रहे। का भे अम्मा, काहे इतना गुस्सा थी नंदोई के ऊपर? अरे दुलहिन, बारंबार बच गइन, नहीं तो पूरा धन दौलत जायदाद और खेती बाड़ी कुल उही कुलच्छिनिया के नावे हम लिखी वाले रहन। ओकरे भड़कावे में हम आई गए रहन, ओकरे भड़कावे में। का करे अम्मा? अरे जौन आए बाटी वो नगिनिया, तोहार नंदिया हमार बिटिया बा, दमदा हमार सिखाए के भेजे बाटे, जाए के झगड़ा लड़ाई के आओ, जाए के सास पतोह में झगड़ा लगाई दियो, महतारी पूत में झगड़ा लगाई के नीचे गिराई दियो, जानो लड़ाई बाजे, आ कुल धन दौलत कुल अपने लोग के नावे लिखाई लियो। तब वो पीछे पड़ी रही, लिख दियो, लिख दियो, लिख दियो। हम ओकर चाली नहीं समझ पायन। भूलिए से हमरे पोती का हम डांट दिए करे अथू में, बताओ। अरे भौजी, का खनवा लेके खड़ी हो? हटा ला, हमें दिया, हम खियाई था अम्मा का, हटो। आई गई भतार काटो, आई गई हमें खियावे, हाँ, जहर मिलाई दे, वही में खाई ली, खाना खियाए आए बाटी भतार काटो। हमरे घर में आए के झगड़ा लड़ाई के, आरू धन दौलत प्रॉपर्टी अपने नावे लिखावे, अब लिख दी था, बाबा जी का ठुल्लू दे दिया, बाबा ठुल्लू। अरे अम्मा, ई का बोलत है ते कुल? तू तोहार मर्दा साजिशिया रचे है हमरे घर के खिलाफ, उहे तो बोलत है। अब इन तोहरे मर्दा के फोन आया है, भला बा कि हम फोनवा उठाई लियन, नहीं तो आज सजवा के तो तोरे नावे हम कुल धन दौलतिया जे लिखे वाली रहे ना। अच्छा बा कि तोर सच्चाई पहिले आई गे सामने। अरे दुल्हनिया, और इतना दवाइया लाए रहा बेटउआ हमार कि नाहीं लाए रहा? कि हो एकर हुई में कोनो साजिश रहा है? दवाई? दवाई ये बहिनी नाहीं लेके आ रही। और इतना हम इनसे कहे ना कि दवाइया ले आओ, तो ये बहिनी कही कि हम ले आए, भैया का ना परेशान कराओ। बताओ बहिनी, तुहे इतना मान सम्मान दियत रहन, आ तू हमरे सबके साथे इतना बड़ा खेला खेलत रहियो, हैं? अपने ही भाई भौजाई महतारी में आरू झगड़ा लड़ावे। अबहिन तक हम देखे ही देवरान जेठान में झगड़ा लगावत हिन, आ तू आई के नैहरे में झगड़ा लड़ावत बाटियो, हैं? अरे भौजी, त का करी? ई जौन मल्ली बाटी, हमार जिंदगी खराब कर दीस। ले जाए के हमें दलिद्दर धुरबिच्छे किया पाटी आए पाटी। वही हमरे रान पड़ोसी हैं, नीक नीक पहिनत हिन, ओढ़त हिन, आ हम तरस जाई थे, तरस। हम ई नाते कुल आयन है करे, ई नाते कि हमार जब शादी नाहीं की नीक घर में, तो इनका धन दौलत जायदाद कुल हम ले लेब, ले लेब, और राज करब। दलिद्दरिनिया, जेकर जहाँ नसीब रही, वहीं जाई। अरे, मुँह खोल के अगर बोल देती हूँ ना कि ऐसे ऐसे दिक्कत बाटे, ऐसे ऐसे परेशानी बाटे, तो हम तोरे का 2 बीघा वैसे लिख देते हैं दलिद्दरिनिया, तोका इतना षड्यंत्र रचे ही के ना पड़त। हाँ बहिनी, एक बार बतावे तो चाही तुहैं कि ऐसे ऐसे बात बा। एगो का बताई, आई का हमसे हार वार देखावत रही कि हमें कुल दिया थी, हमरे कोनो चीज का कमी नाई बाटे, कमी नाई बाटे, अम्मा हमरे नावे लिख दे, भैया बाबूजी नाई तोका देखिहैं भली है, तोका लात मार के खदिए दिहैं, ऐसे कह दिहैं, वैसे कह दिहैं। अरे दुल्हन, अब का कहो तुहैं हम बताई? बुढ़िया टुढ़िया तुहैं खाली बस आपन बेटवा पतुआ एठू नातिन पोतिन जौन बाटी उही का खाली देखो, बिटिया ना देखो तू, हमें थोड़ी ना पैदा किए रू, खाली बेटवा पैदा किए रू ना। ऐसे नाई हुआ था बहिनी, ऐसे नाई हुआ था। अंगुरिया कुल कटबू तो कुल पिराई, लेकिन जेकर जहाँ नसीब जैसन रही वैसे पड़त है ना। अब तुहैं गरीब घर में पड़ी हो तो जरूरी नाई बा कि देख कर दूसरे का लिलार फोरो, दूसरे के देख कर लिलार नाई फोरे चाहे बहिनी, अपन जितने चादर रहे उतने गोड़ पसारो। अरे मोटका, तोहरे बहुत बगले से बातें आवत बा ना, नीक घर में पड़ी गए हो, ऐसा आराम के जिंदगी जियत बाटू, तू का जानो ना रहे पैसा गरीबी के। ओ चली जा यहाँ से, चली जा हमरे खेत समनवा से, नहीं तो बाहर कोनो चीज मार दे, पारा मंडवा फाट जाई तहार। नहीं, निकल जा हमरे घर से, और जिंदगी में कबो हमरे दुआरी पाए भरना। हाँ, हाँ, जाइत है, जाइत है, नाई आए तोहरे दुआरी पे। बड़की आए बाटी, इनका दुआरिया ठाकुर धारा हुआ जौन हम आई। हे दुल्हन, हमें माफ कर दे, हम अपने बिटिया के कहे में आई के तोरे सबके भी उल्टा सीधा बोल दिहन। हत्ता दिन से तोरे सबसे बोलत नाई है, हमें माफ कर दे दुल्हनिया। कौनो बात नाई। अम्मा, गलती सबसे हुअत है, होइ गए जौन होइ गए, लेकिन कभो भी कौनो ऐसन बात रहे ना तो सामने सामने बात कइ लिया करो, ऐसन कुल मन में नाय रखे के चाही। हाँ, सामने से बात कइ लो तो बात क्लियर होइ जाए। अब तुहैं कुछ और केउ बोली, कुछ और बोली, तो ऐसे मन में फर्क पड़ जात है। हाँ दुलहिन, सही कहत बाटी, केहू कहे में नाई आवे के चाही। हाँ, अब से कौनो बात रही तो सामने सामने अपने लोग बात कइ लिया जाई, लेकिन गुस्सी गुस्सा नाई हुआ जाई। हाँ अम्मा, हाँ। और दुलरिया कहाँ बाटी? दुलरिया, ओई दिना उहू का हम डांट दिहे रहन, कहाँ बाय? अम्मा, स्कूले गए बाटी, अब आई। ठीक है, आई तो हमरे लगे लइके आई पहले, ठीक है? ठीक है अम्मा, अब तो खाई लियो खाना, खाई के आराम करो, अब हम दवाई मंगाई दीत है। ठीक है दुलहिन। देखे भैया, बाबू, बहिनी, दीदी लोग, ऐसे केहू के कहे में ना आवे के चाही। हाँ, अगर केहू कोनो बात कहबो करे तो जाए के बैठ के बात क्लियर कइ लियो। झगड़ा बवाल करे से अच्छा बा सामने से बात कइ लियो। तो आपो लोग केहू कहे में ना आयो और देखत रहो बार बार लगातार काव्या कार्टून कॉमेडी चैनल।